देखा काका, ऐसा है कि जौन सड़क पे खेत है ना, एका बेड़ बेड़ बाटे यहाँ, अभी खड़ा खड़ा बटे, हमहू के सड़क पे चाहिए। ये आज के बटा ना होए बेटवा, ये तोहार बाप जब जियत रहन भैया हमरे ना, तोय बांट के गएन हैं। तब हरे बरधा क जमाना रहन है, अब ट्रैक्टर हम लइके आई तो पता लगा तू बोए ले आ, या ता खेत भरा है, हम कौन ले जाई बोए, हमार परेठे पड़ा रह जात है। नहीं तो भैया जैसे बांट दे, हाँ, वैसे रहे। का काका, हमहिन गलत ही? जौन तोरे भैया कही गए रहन ना, कही गए रहन। या चार जने आए यहाँ गाँव के, इन्हों से पूछ ले का सही है, का गलत है। कहो काका, बतावत जा। सही कहा था। सही है, सही। देखा, लड़िका जौन कहत बा सही है, इहो को रोडे पे चाहिए। का सही है, का गलत है, का तू सबे बतउब्या गाँव देश वाले आए के? हमार चाचा भतीजा का आपस में बा निपट ले, परिवार के बात किया। एमा बहरवांसु बने की जरूरत नहीं ना। आवत है सबको मजा ले, परिवार लड़ाई हमारे। पता बोला गुनाह है। तो ठीक है, अगर नहीं मानत है ना, तो अब हम कानून के सहारा लेब। अब कानून के सहारा जाए के हम तोसी बंटवारा कराउब। अब एक एक हाथे एक एक बीता क बंटवारा होए। हाँ, तो जेके हाथे एक एक बीता क बंटवारा होए ना, अब कानून से बंटवारा करबे, तो अब यह एक चीज सुन लेहा कि जो परिवार हमार तोहार एक रहा ना, तो हमरे नाम बिजली कनेक्शन लीन गया है, 3 लाख का बिजली के बिल बाकी बा, और ट्रैक्टर लीन गया है, 5 लाख का लोन बाकी बा, 8 लाख रुपया भय, ओके 4 लाख द्या। खेत तो देख तैयार ना यहाँ, अब आधा ले बिना कुल जो नाटे आगे चलता है, ये कहाँ के न्याय हो? हिस्सा कुल चाही, और जहाँ देख होए, हुआँ बटुर जात है। का भा बाबू? सड़क पर ले हैं आधा आधा। ओका बिजली के बिल दे का है, ट्रैक्टर का लोन दे का है, तू ही न अकेल कमाई भर दे। तोका भैया जहाँ लेक हो, जहाँ चाही तोका बता दे, हुआँ हुआँ ले ले तू। समझता है? तोका जहाँ जहाँ चाहत हो, तू लोनवो जिन भर्या, हम लोनवो भर देब। बाबू तू शांत रहा। तू मतलब तू लोन भर देबे, तू बिजली के बिल भर देबे? भाई, खेत कुल ले ले। सब कही देबे, टेंशन ना ले आप। इतना बड़ा खवाए पिया कही दे हैं कि हम कमाए के सब कह सकी थी। तोका भैया जहाँ चाहत होए, चला बता दे, हम तोका हुआँ दे दे। अब तो है राम राम करे क उमर है, राम राम करा, पैसा कौड़ी ले ला, तीरथ व्रत करे चला जा। अब हम देख लेब सब। तोका जहाँ जहाँ चाहत हो, हम कुल देख तैयार रही हम, लेकिन झगड़ा लड़ाई ना कर पाउब भाई। हम लोनो दे देबे, तोका जहाँ चाहत हो, वहाँ दे देब। ठीक है, आ यहाँ बड़के मालिक बन के द्या, दे दे बिजली के बिल दे दे, ट्रैक्टर को लोन दे दे, खेत दे दे। परेशान ना हो, हम सब संभाल लेबे। नहीं, बात के बाद हम ना आओ पीछे में, जौन मन कहा करा, हम जात है तीरथ व्रत करे। धन्य बेटवा, तू हमरे गाँव के शान है, तोहरे इनकी न्याय औलाद भगवान सबके देन है, तो कबो झगड़ा झंझट ना होए। चला, चला। हाँ, चला।